भड़काई दिहिन कुल। अब बताओ, इतना बढ़िया से हम तैयार होई के गए ना, अब कुल में हमें रिजेक्ट कर दिया, सोई ना। अरे लड़को, तुनक तुनक तुन तुन ना आए, लागत है आइगे नाना। अब बहिरुआ, नाना आइगे रे, पानी वानी लाओ। बैठो नाना, कुल मिलाए के ठंड तो बहुत रहा। अरे बहुत ठंड रहा भैया, लेकिन जब फोनवा लगाए तो हम आइ गए। हाँ, यही पाए तो ठंड है, यही पाए तो हम पानी मंगवाइत है। अरे भैया, पानी मंगवाइबो, मार डरबो, चाह वाह बनवा डारो, गरम चीज कौनो, ठंड है। अच्छा, अच्छा नाना, ठीक है, पानी रहे दे रे बहिरुआ, चाय बना ला, चाय। का यार, तू गिरगिट घत रंग बदलत हो, कब्बो पानी कब्बो चाय। नाना आए, नानी ना आए? नाना पाए लागी। खुश रहा भैया, खुश रहा। नाना कुछ लायो है? लायन का है, जाओ पहले ले आओ चाय। गाय, गाय ना ही नाना, एक ठौरी भैंस रखे हन, वही बांधी। अरे गाय ना, चाय कही थे, चाय। तू का गाय, गाय क्या कहा थे हुआ? चाय कही नहीं कि गाय कही नहीं? हम ही जब होई तब बताए रहो, अपना ना लेके आयो। शादी करूंगा, मैं तो शादी करूंगा। पहले हम देख ली चेहरा वहरा, ठीक लागित हन कि नाई लागित हन। अब की से हम रिजेक्ट ना होए दियब, तैयारी कई के तब जाबे। बहुत जने रिजेक्ट करिन। ये करे अगवा लायक सिलेंडर पटक दिहे ते, आए? खाली होइगा। सुबेरन सुबेरे खाली सिलेंडर ले आए, कहूँ दिन ना सही गवा तो कनपटा लाल कर देबे का, तू जान लेव। अरे का भले, चाहवा बनाई? अरे चाहवा कहाँ से बनाई, खतम होइगा सिलेंडरवा। अरे खतम होइगा तो जाके भराए लाओ, लेकिन इनका देखो, हियरा गत होई गई। ई बताओ, हुआँ देखे जाए के है, हुआँ दूल्हा बना जात है, शादी नाहीं करे के है बहिन से। हुआँ पहिले वही मौरा वौरा पकड़ बैठे हो लगाए के। ऐसा है, अकेले ना जाओ तू दोनों जने, करकच ना मचाओ सुबेरन सुबेरे, होई जाए दो कम से कम, कहूँ ना भवा तो रड़ुए रहबो तुहूँ दुइ जने का, जान लियो। एक काम कर बहिरुआ, तै का ले गैस जा भराई लाओ। और इनका का बताई, इनका बियाहे के पड़ा है खाली बस, और कुछ बिलगात नाई है। का भरे? अरे भैया, वो बाबा बहुत मारे रे। कौन बाबा बे? अरे वो जहाँ गैसवा झरावे ले गया था। जब ससुरऊ तुहका मारिस तो ठीक किहिस, तुहका मार काहे नहीं डारिस उ ससुरऊ? अरे बब्बी ससुरऊ नहीं के, तुहका गैसवा भरावे कहे ना कि झरावे के, का कोनो भूत पकड़िया है? आय? का पकड़िया है? अरे पकड़िया का है? मार दी तुहका ससुरऊ नहीं के, तुहका करे रहो कारण ना हुई जब तू दोनों जने, हुई न दिया बहुत सुबेरे, बस कारण करे हो। काहे हल्ला मचाए हो? अरे यका भेजन न गैस जा भराए लाओ, और ई ससुर गवा हुआ बाबा के झरावे यका। बताओ हाल, कोई गैस वो के यहाँ झरावत है? अरे कारण करो खाली तू दोनों जने, सारा कारनामा तहरे है। तू ही लेट लगाओ, जब वो जानत हो बहिर है तो सारा काम अपना नहीं कर पावत हो, खाली वही करे रहत हो। अरे टेंशन तू ना लियो, तू जा बताई, हम सब काम देखे ली। अरे काम सब ना देखो, सिलेंडर उलेंडर धरो अलगे और चलो हुआँ सब खाना पानी खाए ले, चौपहवा करना लायो। और नाना आए कि ना आए? नाना बैठा है। नाना बैठा है? हाँ। तो नाना चाय पानी मिल गया? बा, तब्बे तो वह कुल ड्रामा चलत है, गैस वैस खतम होइगा। अरे तब नाना ले चलो हुआँ खवाई दे भैया, चाय पानी जौन होई जौन रस्ता में खवाई दियो। और चलो तू सब घर छोड़ो बताई, और चौपहिया मंगाओ जल्दी ढकेलू। तोहरे ऊपर बहुत दिमाग खराब होता, तू ही लुसुर लुसुर लगाए हो घर मा। तू हुआँ देखे बिना बावला हो ना, का बताई। ठीक है, तू टेंशन ना ले, जाओ बताई। हे, जा चौपहिया लेके आओ, जा, जा, जल्दी जा। कारण तो करे हो, और जो कहूँ अब की तू बिटिया रिजेक्ट करी सब में, तोहरे न ऊपर हमार जान लो दिमाग खराब है। हमरे ई नाई समझ में आवत है भैया कि जाए के लड़की देखे, ई ढकेलू भैया चारपाई का आने का करे मंगवाई नहीं। अरे ई ससुर बहिरुआ पता नहीं कहाँ मरिगा, यका कहना चौपहिया जा ले आओ, अब अबहीं तक देखो नजर नाई आवा ससुर। का बताई हाल। ई लियो, ले आयन चारपाई, अब हमार जिम्मेदारी होइगा खतम, बाकी तू देखो। ई का करे लाइसी बे? तू जानो मंगायो तू है तो हमें का पता का करे मंगाया हो। ससुरऊ नहीं का, तुहका कहन ना चौपहिया। ई चार पहिया नाई कहे नहा, जीव जा रहा हो। तो पहिले बताई देते चौपहिया लावे खाई, तब का करे का खटिया मंगवाई लिहो? अरे यार, हुआँ एक जने मोटन्नू जे हैं, पहिले वही पकड़ मौरा उरा लगाए, अब्बे हमें मार डारी हो। अब्बे कहिहैं तहार सबके ड्रामा देखित है हम। कब का बिटिया पता नहीं पसंद करे कि ना करे यार, लेकिन तू बहिरू दिमाग खराब कर दियो हमार। एका ना पसंद करी, का होइगा? अरे एका कहेन ना चौपहिया लाए कि यह लइके आवा है, चौपहिया लइके आवा है, बताओ। खटिया बैठ के जइहैं, के लइके आवा है? यह लावा है। अरे सारा करा ना, तुही सब हउ ना होई देबो भैया, जिंदगी में पहली बार एका लगइबो करना, मारे खुशी के रे। हमार ना होई देबो तू का। वहाँ डायरी जाओ लइके आओ भैया जल्दी से यार, ना होई ना देबो तू तब से। हमार जब होई जाए हम तहरे भलाई सोचित हन भैया। अरे हम रड़ुए ना रहबे। अरे जब हमार होई तब तो तहार तब कई होई। दुनिया का कही तीन मिला बैठा है थूनी ऐसे घर मा। अरे कम से कम कुछ सोचो, तू दुइ जने सोचो। तब का करी बतावो? अरे तब पैदल ही चलो, जब नाई लायो, नाई मंगायो चौपहिया, तब पैदल ही चलो, कम से कम देख तो ली बिटिया कहियन। हाँ तो तू नीको बहुत हो, चलो। ना, ना, अरे यही कुल कारण करे रहे ससुरे, खलिया सिलेंडर हम्मे सुबेरे ना लावा, पटकिन बहिरा, तैसे हम समझ गए कुछ ना कुछ आज गड़बड़े होई, और हुई नाई देहिन कुल। अब बताओ, इतना बढ़िया से हम तैयार होई के गए ना, अब कुल में हम्मे रिजेक्ट कर दिया, होई ना। अरे दुल्हे राजा बना, अब तब निकाल दो ममरवा। अरे हमरे चेहरवा में का कमी रहा, हम्मे रिजेक्ट कर दी थी, बताओ, इतना बढ़िया तैयार होई के गए ना। अरे चेहरवा में कमी ना रहा, उ पहिलवे एका टोपा लगाई के गए है तो उ सोची सही पागल है। क्यों रे? तू का पहिलवे के लगावे कहा रहा हुआ? देखे जात रहे हो कि बियाह बारात ले जात रहे हो?